आज हमरे जेठान नाय देखानिन, कहाँ बाइन? ओइसे सबेरइ से कर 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 चालू कइ देत रहइँ। कतौ दुआर नाय बटोरा बा, चिल्लाइ हमरे पतोहू के, कबहूँ कहइ कि नले प कपड़ा छोड़ देहे बा, ओका बिना झगड़ा उठाइ लें। आज नाय बाइन, केतनी शांति बाटइ। अउ हमका शांतियो एतना नाय बर्दाश्त होत आटइ। रहत हिन रच्ची कचर कचर करत हिन, त हमहू बोलत रहित त मजा ही आवत है। एक त हमसे चुप नाय रहा जातइ, केहू दिन भर हमसे लड़त ही, दिन भर ओकर झोंटा नोची। ओइसे अपने पतोहिए के बोलाए के पूछी, ओका त पूरे गाँव के खबर रहत है, देश क माई भई रहत है, गली गली लुक लुकाए। जौन बात रहे, अगर कौनो बात अपने पतोहू के बताई देहे न, पूरा गाँव जान जाए त कहा, एतनी दगनी बाटइ। दुलहिनिया, छरफर त बहुत बा हमार पतोह। आइ गे कूदत कूदत। का अम्मा, बोलाऊ है? बोलाए है दुलहिन, ई कहत ही, आज तोहार बड़की सास नाय देखात हइन। हाँ, देखात तो ना हइन। हाँ, उहइ तउ। हम सुने रहेन है ना, उनकर पतोह उतरत बाटे। पतोह? नई नई बियाह किहे हइन ना, उतरत बा। पागल हो गल हू, खरमासवा में पगलान रही क्या? अब जनतू नाई, नवरातन लागत बाटे। ओ हाँ, आजू से त नवरातरउ लग ग। हाँ, उहइ तो। हाँ। तब नई नई पतोह उतारत हइन। हाँ, सही कहत हू। अब तक त अपनइ कर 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 करे रही न, बुढ़ऊ आए। अउर का, बुढ़ऊ साथ दे बढ़िया से। तब का। अउ हे सुन, तू उनकरे ओरी आऊ जाऊ जिन, बोल चाल नाई न, तोहे जाए के जरूरत नाई न वहीं। ठीक बाटे अम्मा, ना आइब, जाइब, जैसे तू कहा। हम जैसे कहत है वैसे करू। तोहे केतना मना करी थे, जिन जा, तबो तो चली जात हू तू। अब ना जाब अम्मा, ठीक कहत हऊ तू, नवरातमो आवत बाटे। भूत परेत सब दे दी। उहे तो। नवरात्र में सब बहुत तेज भूत परेत देत, बच के रहू। और का? वैसे हमसे ज्यादा भूत केहू नाय देते, लेकिन केहू के लगे जाऊ हो जिन ना, हमारे ई कुली में बहुत शंका रहत है, संकोच रहत है। ठीक बा। हाँ, और लड़के फड़के होवावा, आपन पुश्त आगे बढ़ाई कि नाय? उनकरे से चक्कर में जिन पड़ी रहे। आवइ दे, पतोहू आवत आता, तोहसे नीक थोड़ा हुआ है। हमरे पतोहू टक्कर केहू थोड़ा दे। कहाँ गई छोटकी? होइहैं यहीं कहूँ। जा मिल के दुनो जने बनाई ओनाई ले बढ़िया से, और दुआर मोहार न बटोर दे, बटोर के ओहरे गोलिया दे कचड़ा। ठीक बा, ओहरे गोलिया दे, जना वही मुतरा है, मजा आए। हाँ, सुन न पतोहिया, औतई मान अगर कचरा दिखाई जाए, कचर कचर बुढ़िए करई लागे, तो ओकर पतोहियो तो जाने कि हमार ससुइये कितनी नागिन बा। और तब का? हाँ। वैसे तो बहुत सीधी बनी है, नहीं तो पतोह उतरिहैं नई नई। तब का न? हईन त नाई सीधी। हईन त नाई सीधी, तो जब जे रहे साथ में तब तो पता लागे। पता लागे, जैसे अब हमइन तोहरे संगे हई, त जानत हई कि तू कितनी पानी में बाटू कि नाई। हाँ, उ तो हमहू जानत हई कितनी पानी में बाटिन। जा तब दुनो जने मिल के तू सब खाना पीना बनैले। ठीक बाटे अम्मा। हाँ, जा। ठीक बा। हम सरसों बनाई ले, सोचत ही पेराई देई। हमार बिटियो कहत रही कि दई देते माई सरसों पेराई के, देसी तेल होइ जात घरे का, तब मूड़े में दबावई के होइ जातई। अब मोलउआ इतना केमिकल डाला रहत है, परपरात है, ई कुल दई देब अपने बिटिया के त बढ़िया होइ जाए। अपन लगाए खूब निक के बारे में। मोल तउतई खाए पिए बिने, इही बिने त सरसों चोराए के धरे रहित है। जब हमार बिटिया कहे त पेराई पेराई देब। आवा दुलहिन, आवा, उतरि आवा जल्दी से। कैसे आवा दुलहिन, आवा, उतरि आवा जल्दी से? तू आगे पड़ गया, वो जौन बेराए के हमरे गाड़ी के आगे न पड़े, बताए ना तो सबके, तब से टोक दिहू। अरे वाह जेठानी जी, हमार पतोह उतरत रही त दौड़ी आए रहू पूरी बखीर खाए बिने, अपनी दइया चोरी छुपे पतोह लियावत हू, दूसर बिरादर हवई का? रस्ता बेरावत रहे कि ये देख न पावइ, तवन आके टोक दिही। काहे न टोकी देबइ? हमरे काहे में कूद के पहुँची रहू, अपने में नेवता ही नाई दिहू। खैर, हम नेवता बिना नाई पतुआन हई। हम ई कहत रहे, कैसन तू हमरे दुआरे गाड़ी रोकू, जा अपने दुआरे। तो गड़िया त इहीं रुकत है सबके, तोहरउ हमरउ। काहे? कैसन हमरे दुआरे जाए, हमरे दुआरे जगह बा का? तो तोहरे दुआरे जगह ना रहे, त हम का करी? बोलत हू त बहुत। तो घर त एक्कई बा का, बाँटे हऊ का? बाँटे नाई है त का अलगौजी भई बना, तू अपने हम अपने। हमरे दुआरे गाड़ी ना रुकई चाहे, जाए उहीं उहीं रोका अपने दुआरे। तू हटा, हमार दुलहिन उतारे दे, ओकर सांस फूलत होए उहीं बैठ के। सांस फूलत है चाहे मर जाई, ना उतराई देबई, यहीं खड़ी है, यहीं उतर के देखाई दे। औतई मन भाखत अहिन। हाँ। महामाई भई बहनी, उतर रे दुलहिनिया। कैसे उतर जाए? तनी औकात है ओकरे उतरई, उतर के देखाई दे ते। कैसे ना उतरे? हाँ। उतर के देखाए। उतर जाए ने, उतर के देखाई दे। हाँ, उतर त गई, आवा देख ले औकात। कैसन औकात वाली बात करत हईन अम्मा? हमरे औकात ही नाई बाटई। औतई माने झगड़ा करे लागिन हमसे। जाए दे दुलहिन, तू गिराए दू, तोहार छोटकी सास लागत छोटकी सास हो जाए जवन, हम मार के इनकर मोटाई हम पचाई देबई। जाए दे, हमार देवरान हैं, जानत हू, ठनगन फाने रहत हैं। तोहसे लागे, हमसे ना लागे इनका। हम भले कहू, इनकर मोटाई तोहई पचकउबू, हम तो हार जाइत है। जाए दे, चला उतरा, जाए दे। उनकरे ऊपर तनी डाल दे, शुद्ध होइ जइहैं। चल तई। अरे अम्मा, ई का? अरे। तू माटी वाटी चाटत हऊ जमीनिया पे। हरजइया, माटी नाहीं चाटत ही। गिराइ देहेस हमइ भतार की गाड़ी। अरे उठा, ई मोरी माई, एतनी गढ़ू हो, हमहिन के लइ डूबबू तू तो यार। उठा। कब किहीं पसरी यही है, अबहीं देखात हउ है। अबहीं देखात हो, केस तू हमहिन कहर के रहू कि उन लोग के सामने न जाऊ, अपना कूदत के आऊ है दौड़ी दौड़ी। चुप, भतार गाड़ी नहीं तो पहिले बात जिन जाने सुने, पहिले बोलहिन लागे। केथा बिदाए है? हमरे दुआरे गाड़ी उतारत हइन, जब अलगौजी भई बा त अपने दुआरे उतारइ ने। उनकरे घरे तो 2 बीता जगह बा, कहाँ गड़िया जाए? हाँ, तो का करे, गड़िया से उतारत ने, वैसे पैदल उतार लिहे होती। कैसे भौकलवा बने कि गाड़ी आई, चार चक्का आई है। चार चक्का, कैसे तुम्हें ठेल के भागिन है? और सुनत ही दहेज में दुई चक्का पाए हन पतोहू, तू साइकिल नाई पाऊ। सोचा अपने माई से एकदम बतियाए लेहू। अगर दुई चक्का मिल जाता त कितना मजा आ जाए। हाय ना, एकदम ललचहिए, भले गिरी नहीं है मोटका। करिहाई टूट गया, अब आजू से तू गोबर पथबू और तू उपरी लियोबू पिछवारे से, तू घास कटबू और छोटकी अपन खाना वाना बनाए ना। हाँ, अम्मा, कैसे तू गिरी गऊ? कैसे बताई, कैसे गिरी गए? चला, उठा। उठावा, लई चला। उठा। बदला लेब एनसी, चिंता जिन करा। कुल पहिन ले, चला। चला अम्मा, बैठा, आराम से बैठा। अरे राम रे राम। कमर उमर टूटी गे बा तोहार। हे या, देखत हऊ, घिसाई गे। जाए दे अम्मा। आई। छू जिन, तई ते चौंक देते हैं, नाखून इतना बड़ा बड़ा रखे है। आई माई रे। इनकर छुई दिए लागत बा ना, चौकन दिए, भले गिरी मोटकौ। हम जानते हैं, हाँ? हे अम्मा हो, गई रहे पतोह देखे अब बड़की अम्मा के ना, बहुत सुंदर बा, पतील के बा, छेना ओना खाए मजा आई गया बा। बक भतार गाड़ी नहीं ते। तोहसे सुंदर बा है। चुप रह तू, तू का मजा आई गए। देखत ना हो, गाड़ी खोली न अम्मा गिर गई। का भवा अम्मा, लग गा का? चुप, सब खइयवा नहीं तो तब से गए तो देखिया है रे, दुई पतोह हैं, दोनों नारद पाए है। तू बहुत नहीं खाऊ का? नहीं खाऊ का? ठिप्पी लगाए हऊ। ठिप्पी लगाए है, पाए रहे अपने पतोह के रखा रहा रच के लगाई ले तो का भवा? टटोरत रहा तू, कहाँ काऊ बा? कहाँ काऊ बा? ऐसे गाला चलाऊ जवने उ जान जाए कि इनकर दुनो पतोह इनका नाई मनतीन। हाँ, तो है तो मन गिराई देहेस। गिराई देहेस। आ देखत तो हऊ उठाए के लाए है अम्मा का वहीं से। ए पतोहिया, हमार गलवा त नाई छोलान, समधी का कहीं, तोर पापा कहीं का हो, समधिन मुँह फोरि लिहू। नहीं, ना छोलान बा। तोर पापा कहत रहन 2-3 दिन में अउबई। कहत तो रहे ना आवे का। तब बतावा, अब उनकरे सामने अगर हम मुँह आपन निपोर के जाब त कैसे लाइन मरिही? जिन जाऊ। अभी गिरी हैं, लाइन मारे के बचन बाटे। दर्राई की पतोहिए चमड़िए छिलाई गे। हट। काव करत हऊ? अरे चमड़िए निकलान रहा, और न खोल दे। जा एक काम करा, एक गिलास दूध चुरई दे जा, खूब हल्दी नाई के, हमार दर्द कम होइ जाए, पी ले जानो। और सुना दुलहिन, एकात हम सहेज दे हई, तो हाँ कह देत हई, ओगरे आगे पीछे रे उछू जिन, जिन जाबे कि ओन्हन कोरी कि नाई, नवरातर चलत आटे, भूत परेत कह देही तो भोगबू। हाँ, अम्मा सही कहत है, ना तब का? जाई। अबे देखत हऊ बाल बच्चा ना इनकरे भा ना तोहरे। उहे तो। हाँ, तू जा एक काम करा, जा तू दूध उहे चुरवा हमें भी दा, दूध चुराई दे फट्ट से जा। दूध नाई बा है। बा दूध, अबे आज लइके आई मार बेटवा, जा देखबू तब ना। अब जाइए नहीं घोरी दूध। हाँ। लड़का होइया बा। जा। मार गिर जइहें, आफत किहे रही हैं। ए दुलहिनिया, एका यही नाते भगाए है ना, ई कौनो बतिये सुन ले तो पूरा गाँव हल्ला करे। हाँ। वैसे तहु कम नाई है, लेकिन अब केसी जाई कहे सुन, इहो को ना बताऊँ। चल जो तब दूधवा तई गरमाई दे। अब कै जनी गरमइहैं दूध? गिरी हऊ मारा एकदम पहाड़ सर पे उठाई लिहे हऊ। नाही, अब जैसे उ मान ला हल्दिये ज्यादा नाई देहेस तब कड़वा लागै लागे ना, जा देख ला। चला ठीक बा, जात हई, देख लेत हई। जा। ठीक। इन्हीं माई लोगे के बताए देबै न त पूरा दुनिया जानी जाए। बदला त हम लई के रहबै, ये का सोचत हईन इतने आसानी से हम भुलाई जाबै? गिराए हईन हमरे यहीं चोट लाग, यहीं लाग, और जौन भीतरी लाग उ लाबै की है। चला नवरातर चलतई बाटई है, सोचत ही शोभनाथ से बतियाए के, ओझा हन तकड़ ओ, उनसे बतियाए के आपन भूत परेत कई के उनका दई देब, न लड़किया बच्चा होए न कुछ होए, भोगिही तब समझ में आए। अबई हमका का समझे हईन, चतुर बनत हईन हमरे आगे। जब यहीं भोगही हबुवही तब समझ में आए। जौन हीरोइन बनी हन कहत हन हमरे आगे ना चले, होइहीं तोहार देवरान, तब जनही इनकर छोटकी सास कैसन बा। जाए दे दुलहिन, जौन भवा तौन भवा, गिराए देहू, भले गिराए देहू वैसे। अउतै मान चर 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 करइ लागिन, देखत ह उतरहू नाहीं देत रहिन। कहो मम्मी, सब कई मलगौजी होत है, पर अइसन हम नाहीं देखे कि दुआरे उतरहिन नाहीं देत हइँ। त हमरो मम्मी और चाची मलगौजी भई, पर अइसन नाहीं भई बाटे इनकरे के नइया। ये तो बहुत झगड़ा करत हइन तोहसी। तब का जनतू ना, ई भाला चला रहा। इनके दू ठे बेटवा पतोह हन, हमरे परदेस रहा बेटवा हमार, तब मारे भाला ले ले निकरा रहत गन, मार पीट भा रहा जानो, अलगौजी होइ गवा, तबे 2 साल होइ गवा। अहिन सग्गई देवरान, लेकिन देखो कैसे ठनगन फानिन है। टेंशन जिन ले मम्मी, अब हम आइ गए हैं ना, अकेले इनकर से ऊपर भारी पड़ जाबे अब हम। वही तो हम बोले नाहीं जानी, तो करर करर कह के हमरे कपारे पे चढ़ जाथिन। पाइन सीधी जेठान त इतना ये बोलत हइन। अब तू टेंशन तनिको जिन लू मम्मी, अब आई है ना इनकरे पतोहियो के ऊपर, इनकरे ऊपर हम अकेले भारी पड़ जाबे। तबे बढ़िया ही रहे। हाँ। तबे सुधरही। इनकर पतोहुओ हइन ना, बच के रहू, बहुत कंटाइन हइन उन्हन। उन्हन से बोले के जरूरत नाहीं तो है। उनसे बड़ी मम्मी है हम, ओकर टेंशन तू तनिको जिन ले। ठीक बा, मार के उनकर से छक्का छुड़ाई दे, उनकर तो मार के मोटइये पचवाई दे हम। बढ़िया बा, उहे तो हम चाहत रहे। ऐसे पतोह लियावे कि जौने चार के एक्कै भारी पड़े। हाँ। हाँ, भले हौ। जा तू चुनरी फुनरी उतार दे, जा पानी उनी पिए, खा पिए। देखऊ ना आई मम्मी हमें उसई। आए उन्हन का आई ही देखे। देखो लुप झुप उहे पतोहिए इनकर एक बा बड़की ने लबलबही बे। उ आए भुसुर भुसुर करे तोहरे लगे। लेकिन मीठ मीठ बोल के फुसलाए, कुछ घरे के बात बोल दिहु जिन। ठीक बाटे मम्मी, उनकर साइकिल ही लेवा करब। हाँ। आपन न देबै। ओसे मीठ मीठ बोलबो ना, तू घरे के हाल कुल बताए। ठीक बाटे। उ हमरे लगे चोरी चोरी मिलत है। जाओ आराम करा, पानी वानी पिया, और ये टेंशन छोड़ा, ये रोज के राज काज है। चली देखी मोटकी गिरी बे का होत का नाहीं। जाऊ जिन। हम थोरो जाबे, दुअरवा अंगनवा जाब त देखब। हाँ, देख लू, जाऊ जिन उनकरे दुआरे, उतरे नाहीं दिहिन ने। बढ़िया बा, जा आराम करा। ये पतोह हमार ठीक बाटे हैं, इनका तीन तीन जनी पे अकेले भारी पड़े। हमें का जाने रहे, सिधवा पाई के झोटा उपारब, उपरवाउब इनकर अब हम अच्छे से। भतरा गाड़ी देखात नाई बाटे, कुल वही तरफ कई दे। काल जौन है कि यस गेट खोलिन, यस गेट खोलिन कि हमार अम्मा गिरे पड़ी ना आवे, यहीं में लथार देबे। कहो दीदी हे, काहे कुल कचड़वा तू हमरे ओरिया करत हऊ? आ, के है कहो दीदी है, चली चली आवत हऊ? चिन्हत ना हऊ के हई हम? आ, चिन्हत तो हइये हई, काल के उतरी हऊ, आज चली आऊ बहरे। बहरे ना आए, तू कुल कचरा हमरे ओरी कर देत हऊ। हमार बूढ़ा कुछ बोलती ना, एकर मतलब तू कुल कचरा हमरे ओरी कई देबू? करब, ऐसे करब, काव करबू तू? ले, ले। दीदी, बहुत गलत करत हऊ तू, बहुत अच्छा नाहीं करत हऊ, समझू कि नहीं? बोलत ना, एकर फायदा जिन उठावे। फायदा जिन उठावे, या काल का आए हऊ, झटिल्ला उटिल्ला खोल के मारू, एकदम तैयार लहर्रा मारे हऊ। भले काली का है त का से, मगर आजुक तोहरा टक्कर दई के रहब, समझू? हाँ, टक्कर दे हैं हमें। हाँ। ज्यादा बोलबू ना, भतरिया कनवा उचाड़ लेब, समझू? बरवा नोच लेबै, हाँ, बरवा नोच ले, हो देखा, इतना ही दावक नीमन भन हमार बार नोची है। नोच त लेबै करब, का करबू? नोच त लेबै करब, का करबू? तो इहे न तोर मुँह में डार देबै। उहे झाड़ू ये हिले तोहे नकिये में ना खिराई देब, जान नकिये में ना के बड़ी हिलावाली भय हऊ। हाँ। उठाए के फेंक देब ना, चली जाबू खेतवा में। पकड़ा, पकड़ा, तब तोहे बताई। छोड़, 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 छोड़। केस रे, केस। ना छोड़बे, ना छोड़बे, ना छोड़बे, ना छोड़बे, ना छोड़बे, ना छोड़बे। ई का करता है रे तूने? ना छोड़बू तो बताई। केस, हाँ, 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 का करबू? का करबू? रोक, रोक, भतरा गाड़ी रोक। चल। आई है नहीं, बहुत बतावत है। का फान ले ताई? सीधा खड़े हो। अच्छे से बटोरे अरे नहीं, कूदत तो अपने ओरी बटोरे होती ना, हमरे ओरी कुल कचरा कई देत है ना, मैं शांत रहो, हम बाई बोलत ही ने, बड़े बात करें, छोटे के ना बोले चाहे। छोटे के ना बोले के चाही। कुल कचरा बटोर बटोर हमरे ओरी कई देत है। आपन बटोर के एक ओरी कइले, हम आपन बटोरम ना, केथब दे हमरे ओरी कुल कचरा करत है। कैसे तोहरे ओरी तोहार दुआर होई गवा का? ई बताओ तू काहन दीदी? हाँ, त हमार दुआर त हबै की है, अपनी ओरी बटोर के हर गोलियाई देत हईन। रोज एके हाल हवे तोहरे पतोहू के, रोज हम उठाइत है। कहाँ गोलियावत हबै, उठौते बटोर के ना। कहा थन लपालप कुल इनकर ओरी बटोर के कई दे। ये का तू अब उठावै? एक मिनट शांत रहो, कहो, काली तोहर पतोह हुआ, आ जाई, ओका मैदान में खड़ा कई दू, अखाड़ा लड़ाई बिना बर्धा बनाई देता हूँ। मैदान में ना खड़ा कई देब, इतना दिन तीन तीन जनी लेके खूब मिली रहो, हमें पिजियाए रहो। पिजियाए रहू है। रोज अकेले पाए रहत रहू, त आजो सोचू अकेले है क्या? ए दुल्हनिया, तई जाए दे रे, कालिस दुआर जिन बटोरे, एक दिन तई बटोरा, दुई दिन ये बटोरी ही। हाँ, बटोरी हैं। काहे के कि 4 साल से तई अकेले बटोरत है। हाँ। इनकर पतोह त कल आई, अब दुई दिन आई बटोरे, एक दिन तई पूरा दुआर बटोरबे, बस। कैसन दुई दिन बटोरब? एक दिन तू बटोरबू, एक दिन हम बटोरब। हाँ, बस। हाँ। फाट गई तहार। काहे के? दहजई बिदा खाली फैलई बिदा हऊ। तोहरे दू दू कबहू जनी यही खटिया नहीं, कबहू वही खटिया नहीं। आ चाहे जहाँ ना अब दुआर बाटे हऊ, डंडवा डाले हऊ का? डंडवा डाले हऊ का? चल घरे में रे। इन्हन के मुँह जिन लागर कुकुरियन के, आओ। कुकुर तो हइये है। है, तोर पतोह हवे कुकुर। चला अम्मा, जाए दे, ए सस मनई के मुँह न लागे। अब तू कुछ बोलबे जिन करा करा, हम हई ने, हम कुल देख लेबे। चला, जाए दे। अरे दीदी, नाखून पालिश लगावत हऊ? हाँ छोटका, काहे तू यहीं आ गऊ? का भवा दीदी? आज तोहरे बूढ़ा के और हमरे बूढ़ा के बहुत जोर झगड़ा भवा है। केथा बीर? जौन तोहर दीदी नाई हईन, दुआर बटोरत रहीन कुल, और कुल कचड़ा हमरे ओरी कई दीन है। उही के नाते हमहू बोले, उही के बहुत तेज झगड़ा भवा है। हाँ, वो कंटाइन है, उनसे ज्यादा जिन बोला कर। हम तो गए रहे घासे, काल आइल है, मिली रहे ना, तो बताई दे बूढ़ा के, बूढ़ा चौचियात रहिन हमसे। कैसे तू रहत हो छोटका? तोहार दीदी वैसे हैं, तोहार बूढ़ा वैसे हैं। हमार बूढ़ा ते तनी नगद के हैं कि पूछे जिन। अब कहाँ जाई दीदी, बियाह कई के आई है, भगाए थोड़ी ना आई है कि निकल जाए इनके घरे में से। तू कितनी नगद के हऊ, एक जौन तोहार जेठनिया है। हाँ, एकदम बड़ी कुकुर है। कंटाइन है, चाय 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 कह के कपारे बैठ जाथिन। कनी कैसे तोहार ओकरे साथे बीतत आहे बहिनी, हम त रहित हमार एको मिनट न चलत उनकरे हमसे साथे। ना बोलही ज्यादा, बस बूढ़ा के कान भरथिन और बूढ़ा उनकर कान भरथिन, तब झगड़ा भवा। अब जाए नहीं, तब बूढ़ा देख लेही, हमें मरबो करही। हाँ छोटका ठीक बाटे, जा नखुल पलिसिया लगाई दे, तब जातू काहे ने? नाही जाए दे तो का लगाई, बर्तन माजी थे जरा जरा छूट जाए, का फायदा? लगाई ले तू, का भा छूट जाए, छूट जाए। नाही, कुछ परे गिरे तब लगाई। चला, अच्छा, जाते ठीक जल्दी से। ठीक बाटे, जा। हम त चिंता के मारा पागल होइ जात ही यही घरे। जब से हमार जेठान पतोह लिया आइबे, रोज करर करर झगड़ा होत आटई। अरे अम्मा, का करत हऊ? अरे यार, हम एकदम डिस्प्रेशन में हई। अरे अम्मा, डिस्प्रेशन नाय। डिप्रेशन? हाँ। हाँ, पगलाई गई रहे। तू दादी बने वाली हऊ। हाँ, एक महीना के। अरे वाह, हमरे बड़की पतोहू के लड़किया होवइया बा, बहुत बड़ी खुशखबरी बा। जाई गले मिल जाई ओकरे। आ? बड़की पतोहिया के जाई गले मिल जाई। अरे अम्मा, पगला गई हऊ का? उनके नाई, हमरे। अच्छा, तोरे होवइया बा? हाँ। वाह, एक साल लेट आऊ, लेकिन पहिले ही खुशखबरी सुनाई दिहू। ओ नाई होवत है, हम सोचे हम ही होवाई दे, तब हम दादी बनाई दे। समय से लड़किया बच्चा हो जात है त नगद रहत है, ज्यादा लेट करबू ना, होबई न करे। होबऊ नाई करे त सब जने ताना मारे लागत है। अरे कितना दिन से ताना मारात आटई, अब त हम ताना सबके मारब। हुआ देखा, हुआ तार बड़की सास जात हईन। हाँ, तू बोला नहीं तब हम। चला, बहुत अच्छी बात बा, तोहरे खुशखबरी में दुलहिन जल्दी ही होई ललना। हाँ। ओकर पतोहिया त बाझिन होए, बाझिन। अरे लड़के वही छक्का बा त बाझिन न रहे। वाह, अब त हम गाना गाउब, जुग जुग जिए सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। इही जरत रहे, दिन रात सोहर गाय गई, इनकर कनिया फोड़ देबई, बहिर होइ जाई, परदवई चला जाए। आधा घर लिपली ननदिया। करे? केका बोलियावत है? केका बोलियावत है? केका नेवर लग गवा तब से? तै कैसन बोली बोलत केका बोले? तोहार नाम लेके बोले का? दीदी चली आवत हूँ लड़े बिदा हमसे। तै का समझे है, हमरे पतोहू के लड़के न होए का? हाँ, तोहे कहे का हम? तोहे कहे का? केका हम जात है, केका सुनावत हूँ? हाँ, जे तोहे नेवर लागत है, तो तोहे के सुनावत है, तोरे बेटा हुआ छक्का हवई क्या? छक्का हवई, तै गई रहे, देखे रहे का? हम का करे जाई, देश दुनिया त कहत है, नान के रहा तबई से पैंट पहन के नहात का, कबहूँ देखाइस का, जवन जान जाबे कि छक्का है कि ना पैदा करे है हम, देखे तै गई रहे। ओकरे अंदर तो कुल मेहरारुअन वाली क्वालिटी बा, बार लगाई ले, लिपस्टिक लगाई ले, मटक मटक डोलत है, तो तोर बेटवा तो छक्का हबई किया। तोरे औलाद है, जा देखबे मोछ बनवाई देब। अच्छा, चार दिन हमरे पतोहू का आए भवा, तब से लड़के होवाई दे। हाँ। अबे खेले, घूमे, हनीमून पे जाए, लड़के होए। तू चली जा, तू हनीमून पे बुढ़ाई दइया। अबे हनीमून पे भेजी ही। नहीं, अब से लड़के होवाई के बैठे, फिकिर खराब करे। हाँ। तहिन होवाई ले 15 ठे छितरावे तोर पतोहू हे तब से। देखा, जब होए तब ना, होए। होबई न करे। होए, कैसे ना होए? ना होए तोहरे, ना होए। अच्छा, हमरे पतोह के लड़के होइ जात त और मोछ बनवाए लेबे ना? मोछ के संगे संगे चोंडा छोलाए लेब, जब होए तब ना। अच्छा, हमहीं छोलब, याद रखे रहे तब। हाँ, चला छोलू। हाँ। जब वैसन दिन आए तब ना, इतना खराब हमार दिन ना आए। अच्छा। हाँ, चला, जा अपने दुआरे, हमरे तख्ता पाई कोइचे जिन। तो हमें आजुस बोली जिन बोलू आवत जाता। का करे बोली? सुनाऊ जिन। हम कुकुरिन से बात नाई करित। हाँ। झगड़ा का होई गवा, मार बोलिया ठोलिया के धई देता हिन। अब आऊ हमरे पतोहिया के समनवा बोले होतू ना, दतवा धई खून देता हिन। तब इनकर पतोहिया बड़की आइन है। हमरे पतोहू के टक्कर में होइ जइहीं। आज हमरे छोटकी खवैया बा, कल हमरे बड़की खवैया होए। तरसई त ए, इही खेलाउब के के चुटकी काट काट लड़किवा के रोवाउब, जौने और चें चें करई, इनकर से कान फाट जाई सुन सुन के। बड़ी आइन है। अब यही अच्छा समय बा, शोभनाथ से त बतियान रहे, कहे रहे, तैयारी करे रहे। अइसन भूत दिहा, अइसन भूत दिहा, एक्कई दइया खाए त पागल होइ जाए, लड़किया सड़किया साफ, बच्चेदानी थैलिए फाट जाए, कभऊ न होई, अइसन दई दिहा। बस चले त काऊ दई देई ओका, मारी नाई जियरई। अब ई जुगाड़ लगावत ही कि कैसे ओका देबई। हम त कुलछनी अस बाई, हमरे हाथे क त केहू खाबऊ न करे, एतना झगड़ा करत रहित है। हाँ, आइडिया लगावत ही, चलत ही लाई चुपरी लगउबई ने, पतोहू ई पतोहू। आजकल के बिटिहनी अहिन, जेका जैसे बहकाई दे वैसे ही बहकी जइहीं। पहिले चली शोभनाथ से लड्डू लइके आई। अम्मा, पा लागी। खुश रहा। भला तू देखानू ते? हाँ दुलहिन, भल भइन से झगड़ा झंझट करत रहित है, हऊ त हमार पतोह है। हमहू वही सोचत है, केहू आवत ना, भले झगड़ा झंझट भवा, उ तो अपने जगह के बात है, मगर केहू हमें देखाऊ ना आया ऐसे कऊ आखर। हाँ छोटका, उही के त हमें पश्चाताप बाटई है। सोचत रहे केतनऊ नाई हमरे जेठानी के पतोह है यहू, त मिलजुल लेई रची, तोहऊ का अच्छा लागे कि नाई। हाँ, हाँ। हाँ, झगड़ा झंझट अपनी तरफ बाटे, बोलचाल करे चाहे का बोले चाले से कुछ होइ जाए। कुछ ना हो, तुहे त हमहू करे चाहत है कि मिलजुल के रहा जा, झगड़ा झंझट एक ओरी रहे, अपन बोलत बतियात जा सब जने। अब मिलजुल के रहब दुलहिन। उ बात ई बा ना, हमार बड़की पतोहिया थोड़ा करकरही बा, उही के वजह से हमेशा झगड़ा होत है। अच्छा। हाँ, त हम सोचे चली तोहसे मिल लेई, तोहे तनी अच्छा लागे। हाँ अम्मा, आई गऊ, हमें बहुत अच्छा लागता है। हाँ, अब हई त हमहू तोहार छोटकी सास है। छोटकी सास है त हऊ। और दुलहिन ठीक हऊ? हाँ अम्मा, ठीक है, हमरे पेटवा में लड़किया बाटे। अरे मोरी माई रे। हाँ अम्मा। लड़किया? हाँ अम्मा। लड़किया बा? तब का? बा। काहे कैसन कहत हो अम्मा, का हमरे ना होइ सकत का? अबे कई महीने भा तब से लड़किया? आए है तबे रुकी गवा। हे भगवान, अच्छी बात बा, रुकी गया त। लेकिन आजकल के जानत हऊ बिटिये बिटिन, हमरे पतोहियो को रहा, हम त गिरवाए देहे। कहे अबहीं का करे लड़किया हो, अबे फिगर मेंटेन रखा। हमार बेटवा अबे कुछ दिन घूमा टहरा, ऐश करा, हनीमून पे जा। अबहीं का करबू लड़किया होवाए के, चाहे दवाई खाए, गिरवाए दे। नाहीं अम्मा, दवाई उवाई न खाबई। हमार बूढ़ा कहिन दवाई उवाई खाओ जिन और केहू के बतउबो जिन करू कि तोहरे पेटे में लड़किया बा। अब तोहू तो हमार बूढ़ा ही हऊ, तबे तोहसे बताए देत हई हम। तब का ना, हमसे बताई दू त अच्छी बात बा, हम केहू से न बतउबई। ठीक तो बा। अबहीं हल्ला न करे चाहे। और सुनित है ना, 2-3 महीना ल बड़ा बचावे के परत है, गिर उरी जात है। अम्मा, हमार बूढ़ा कहत रही ना, तू कौनो काम हम करू जिन, वही के नाते हम कुछ काम हम करित नाई। हाँ, लेकिन सीढ़ी उढ़ी पे दौड़बू जोर जोर ना, त नॉर्मल लड़किया होए, जानू। सीढ़िया पे चढ़ब, गोड़वा फिसल उसल जाए तब? नाही राजू, इतना सुकुवार बनबू, सीढ़ी दौड़ा कर ऊपर नीचे, ऊपर नीचे खूब तेज से, जानू। ओसी का रहे नॉर्मल होए, चीर फाड़ कई देही, पेट फाड़ देही, जिंदगी खराब होइ जाए। ओइसे अबहीं का होवउबू? चलो, तोहे मदारे के दूध पियाई देई ना। नहीं अम्मा, ई कुल जिन कहे, हमार बूढ़ा सुन लेइहैं, बहुत बिगड़िहैं हम। जाए दे, अच्छा होए दे, नाई कुछ होए, बिटिया हो चाहे बेटवा होए, खुशियाली ही आए। चाहे जवन होए, कुछ भी चली। तब का, हमहू खुश से रहब ना। हाँ। हाँ, तू तो दादी बन जाबू, छोटकी दादी बन जाबू तो अम्मा। हाँ, दादी बन जाबे। छिनारी के दादी बन जइहीं। पहिले हमार पतोह ना होए, पहिले यही होआवे के चक्कर में पड़ गई। अब हमें का कितना कहत हऊ अम्मा? कहाँ कुछ कहत हई दुलहिन। आज गई रहे मंदिरे, मनता माने हई कि तोहरे बेटवा होइ जाए, हमनी के गुड़िया रानी होइ जइहीं, त हम ना जाबे घंटा चढ़उबे। हाँ, घंटा हिलाए ठीक करे चली अम्मा, तू हमरे बारे में बहुत सोचत हो। मतलब। ई बिना तोहे प्रसाद लिया जात रहे त अपने दुलहिनिया के दे, हम कहे तू मिल गयो तोहन के दे दे, हऊ त हमार पतोहिए। हाँ अम्मा। ला, तू खाई ले, खाई लिहू। ठीक बा अम्मा, ठीक बा। याद से खाऊ। एकदम खाई लेब अम्मा, तू टेंशन जिन ले। तुरंतई खाऊ। हाँ, तुरंतई खाई लेबे। केहू और के जिन दू, पहले तू खाऊ। ठीक बाटे। हाँ, खाई ले ना, तू खाई ले पहले। हाँ, अबहीं खाई लेब ना। हाँ, खाई ले ना तू। तू जा, हम खाई लेबे। खाई लेबू तो सही रहे, जैसे खाई लेबू पहले कुल जितना पुण्य उन्य रहे कुल तोहरे लगे जाए। त अबे तहली में बान्हे है ने। अब हाँ, जैसे तोहार ललचही सास आए, गप्पस खाई ले। हम देबे नहीं करब। हाँ, ई सही बात हम देबे नहीं करब। चला, आइ त गई झांसा में हमरे, खाई लू। ठीक बा अम्मा, ठीक बाटे, चलत ही। ठीक बा अम्मा। खाई लू दुलही। हाँ अम्मा, ठीक बाटे, खाई लेबे। खाऊ जरूर। ठीक बाटे, जरूर खाई लेब अम्मा। काहे कितना टेंशन लेत हऊ तू? अरे दीदी, का करत हऊ? अरे छोटका, ये मिठाई खात रहे, हला, हला खाई ले। बहुत अच्छा बा है। हाँ। हे दीदी, दा हम कुल खाई ना। ला, अच्छा ला, कुल खाई ना। ये तो हमें चाहत रहा। तोहार वहीं बूढ़ा आई रहिन हैं। हाँ? ऐसे हमसे मिले आए रहिन। अच्छा। मिल उल के गइन हैं। अच्छा। जाई नहीं तब पकड़ लेही कहीं, तई का करे आई है? हाँ, सोचिए कि मिली बाटे पतोहिया हमार ने। हाँ। चली जा, जा। ठीक बा। ठीक बाटे। हाँ, सत्यानाश कइ देहे। केतना आसानी से मान गई, अम्मा, अम्मा गोड़ धरत रही। ई नाय जानत आटे कि अम्मा सबसे बड़ी दुश्मन हमार हईन। अउ चाटू लेहे होई पक्का, एतना कहे रहे, "खाई ले, खाई ले", खाए त जरूरई होइहीं। मुहरवा से हम झकतउ त रहे कि खाइन कि नाय खाइन, ओइसे खात कि देखे त नाय, लेकिन पक्का खाए जरूरई होए। कहाँ गई माँ पतोहिया? ए दुलहिन। हाँ अम्मा। तोहइन त देखात हुई यारे, कहाँ गई है? कहीं नाय देखाता। अब का जनी अम्मा, हम गए रहे हैं उपरी उपरी लेवे ताई, तू कहे रहू है, जब से तू गिरी हऊ, तब से कुल काम हम कइ ना आवत है। उ का जनी कहाँ, वही बगलिया वाले घर हम रोज लुक लुकात के जात हईन, बतावा। अरे बाप रे बाप, मतलब हम ओका हरके रहे एतना कि वहीं नाय जाए के बा तोका, तब उ जाथिन? हाँ, तब उ जाथिन, देखाते ना हईन। तहिन त हमार जिगरी पतोह है, हम मर जाब त हमरे जगह तहिन खड़ी रहबे, हमें पूरा यकीन बा। हाँ। काहे के कि जैसे हम बोलित वैसे तहूँ ऐसे जीव खाए रहत है इनकर सभे का। तो। हाँ, और ऊ तो उनकर से चहेती बनी रहत है। एकदम मिली रही है, जैसे आवे दे, पतोह है। आज उनका बालब, बोटी बोटी काटब। अरे, ई कहाँ पाए हताई? अरे, उ दीदी दिहिन है। फेंक, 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 फेंक। पगलाई गई है का? का भवा? अरे मोरे माई रे, पतोहिया तई जानत है का कई देहसी? का कई दिहिन? भूत खाए लेहस, भूत। हाँ, भूत। माई नहीं त शोभनाथ से बतियाई के हम एकदम ओझाई बैदाई 5000 रुपये खर्चा कई के भूत लइके आए रहे, मिठाई मोका गए रहे, दे बहकाई के आधा घंटा पकाए तब जाए के देहे ओका। जिभ चटाकी एतनी करत हू, गऊ चाटी लिहू तुरंत चटना तू। अरे, ओ खात रहीन, हम पहुँच गए तब से तो हमें दे दीन खाए बिदा। अच्छा, ई बताओ, पहिले तई खाए रहे, पहिले ओ खाए रहीन? पहिले हम खाए रहे। सत्यानाश कई देहेसी, देखत है पतोहिया। एकदम पगलान रहू का? अब पता बा, उनहू के लड़किया होवइया बा। अरे अम्मा, उनहू के सही में लड़का होइया बा, बतावा ले, हमहू से दुई हाथ आके निकरिन में। तब कुहे महू पूछत है, हम कहे, "अबई का जरूरत बा?" इतना ही नाय पतोहिए जलन के मारे हम कहबो कि दवाई खाल गिरवाई ले, कहत, "नाही, नाही, होए दे, होए दे, खुशी होए।" अब हमरे करेजा पाथर, अब काउ कहब, हम मोछ मनवाउब का, चोंडा होबई। बिहान को करे होई जात, हमका मोंडी करी, तू सब ये देखू, अपने बूढ़ा टकला सोहराऊ दुनो जनी, चोंडा सोहराऊ ऐसे। काउ बनबू, कंघिए कहाँ घुमाउबू? तब कूदत के ओकरे घरे जात रहू का? हे अम्मा, ऐसा लागत नसिए के ताना ताई, बहुत जोर पेट पिराता। लागत बा अम्मा भय गड़बड़। आई अम्मी रे। और लीला, और लीला। अम्मा, अम्मा, पेट पिरात बहुत जोर, जल्दी ले चला हॉस्पिटल। ये पता, ये चल, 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 एम्बुलेंस के जल्दी से फोन लगाऊ, आवई। ना गिरे ना पावे, थामे रहू, लड़किया ना गिरे पावे, जान ला। कैसन लड़किया पड़ गया? अरे पेटे में का लड़की तोहर गिरे ना पावे, नहीं तो अरमान पे हमरे पानी फेर देबू तू। अच्छा है अम्मा, चला, बहुत जोर पेट पिराता है, बैठ के आवा। चल। ए लड़कवा ना गिर जाए। उहे तो। हाँ, मैं टेंशन भवा बा। तू फट से एम्बुलेंस के फोन करा और एका कह दे पकड़े रहे, गिरे ना पावे, रोके रहे। चला, हाँ, नहीं पूरा हमारा अरमान पे पानी फेर दे। उहे तो। ओकरे लड़किया हो जाए, ई सरवा गिरवाई दे आपन। बतावा तो, चंडी चंडा हो जाए, कितना बुरा लागे हमरे सब। ए पता, ये शुभ शुभ बोल रहे हैं भाई, ओंडी चंडा वाला बात जिन कर रहे। इतना बड़ा बड़ा बार हम कितना तेल लगा लगाई बढ़ाए हैं, मुंडा कह देबे ताई। उहे तो, चलो अम्मा, हम फोन करत हई, हाँ। ऐसन बात कब हो जिनके मुंडा थोड़ा हो भाई। हाँ, उहे तो अम्मा। आवत ही, ये और ललाए के धैन आवता। हाँ। सुन, सुन, ज्यादा हल्ला जिन कर, ओका ना पता पाए, मिल पावे ना। हाँ। कह देवा जाई बाबा, और अगर एकर गिरू गताई कह दे बाना, नहीं तो मुंडा कह देही हमका। ठीक बाटे। हाँ, अम्मा, चल, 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 जल्दी चलाओ। अम्मा, आवा। अरे मोरे माई रे। अरे अम्मा, शांत रहा। काउ शांत रही दुल्हनिया, इतना बड़ा ख्वाब सजा रहे कि लड़किया होई, नाती पोती होई, खेलउबई। उहे तो, हम सब कितना खुश रहे हैं, इनके होइया रहा है। जीव जार दीन। आ यहू ऐसे हैं, झूठे जीभ चटाकी करे, यहर वहर दौड़ी रही हैं। इतना दिन से अम्मा हम आए हैं, कभो यहर वहर नाय गए जीभ चटाकी करे। इनका बड़े फाच हाथ के जीभ भा रहा इनको तो ऐसे मुँह कूचाई। तबीयत ना खराब होता तो मुड़िए नहीं रेती देती इनकर। हमार पतोह देखा, ये एक हमार पतोह बा, ठीक है, अब तो खेदब। जाओ वहीं अपने घरे जानू। आ उहे तो जवन इनकर चाल बाटे ना, बतावा। बतावा ला बहिनी, हमार तो सपनवा में पानी फेर देस हो। आ जाए दे तू अम्मा, अब काव कही? काव जाए दे दुल्हनिया, जीव तो जार देस, तई होवाई के दई दे ना। हमरे होते तब का होत? का भवा छोटका, कब्बे से रोवत हऊ, देखे चली आए हम। का तू चली आऊ देखे? हमरे इहाँ सब चाहे मर जाए, चाहे जी जाए, भवानी भखरन जाए, तोहसे क्या मतलब? आइ गइन जरे अपना माँ छेड़ के आए हैं ना। मर गए का? शांत रहू, कुचलू जिन, नहीं ऐसे कुचल देब, दतवा तोड़ देबै। और केथा बिना हमरे दुआरे चली आऊ, देखे भी ना तू। अरे आए हम कहे देखी, कब्बे से सबेरे से रोवत अहिन। तोहरे सबके त नजर लगी गई, हमरे पतोहू के नजर टोना मार देत गऊ। वैसे सब खइयवा बा, चाटाई चली जात चाटाई। नेकुरिया साफ करबू का? तोहे बिना हे ही लेके आए हैं। अरे अम्मा। लइ आवा, कहे रहू बनवाइ लेब ना। ए पतोहिया, हियाँ आओ। कैसन ऐसे बनवाइ लेब, होई के का तोहरे? या, बेटवा लइ ले, खेलाइ ले, नात भवा हमरे। ला अम्मा। ए अम्मा, मोछिया बनवाइ ले। चुप! मोछिया ला अम्मा, ला, हला खेलाइ ले। ओ देखा। हला बेटौना देख ले कम से कम। हम ना देखब बेटौना, जरे पे नमक जिन छिड़का, जानू कि नाई? नाई त ला बनवाउबो, लियो बनाई देई। हे अम्मा, हला हमरे कहे खेलाई ले। खेलाई ले। आए हैं जरे पे नमक छिड़के, 7 महीना में लड़का हो आइली ही। इहौ तोहरे से का है, हमरा अकेले थोड़ी ना है, तोहू से खेलावे। अरे पतोहिए त इतना अच्छा हमरे बारे में सोचत है, हम का का करे है तोरे संगे तै जानत है? का करू अम्मा? वही दिन जवन तोका मिठाई दे गए रहे, सोब ना सोझाई कराई भूत दे रहे ओम्मे। अउ उहे भूतवा हमार पतोहिया खा लिया सब खाइयवा। तो पीट ना आवा हमें। तोका दूसरे के साथे बुरा होए, तोहरे साथे बुरा होए अम्मा। हाँ, पतोहिया सही कहत है। ए दीदी, इतना दिन हम बोलत रहे, चढ़ चढ़ के बोलत रहे, बोले, अब ना बोलब। गलती करे है तो ला हमार मोछ बनवा तू। जब हम तोहार मोछिया ही बनाई देब तो तोहरे हमरे में का फर्क रह जाए? तोहरे के हम नाई है। अब बनाई दे तो फ्री में काम हो जाए। पार्लर में जइहे पर 50 ठो रुपया फूकिए ही ताई। उ तो तोहार इनकर सबक सिखावे बिना हम लइके आए हैं, ऐसे ना करे चाहे। दूसरे के भला करे तो ओकरे संगे अपना भला होत है। 1 मिनट दा, दे, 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 बरौनिया चिकन कई दे, दे। बरौनिया चिकन कई दे। पार्लर 50 रुपये फूकबे, दे, दे, दे। इनका चुंडवा छोल दे। दे, छोल दे। हाँ, छोल दे। ए अम्मा, हम अबे बीमार है, लेकिन तोहे बिदा नाई दा, हम छोल दे तोहार। ए नहीं, छोल दे तू अम्मा, ये बहुत बोलत हईन। देखा। दीदी, जाए दे, माफ कइ दे हमका, अब गलती हमसे होई गया। देखा, जे दूसरे के बुरा चाहत है ना, ओकरे खुद बुरा होत है। हम तो जाते ही हैं। चल रे। ये माफ कइ दे। चल। माफ करी अम्मा। लड़के वही दे होतिन तब खेलाइ ले होई त कम से कम सपनवा तो पूर होइ गया होतई। हमरे सबन के तो होत ना बा, इनके होहऊ वाला रहत कूदी चली गईन है। हाँ, आगी लगा दीन। तोहई 10 साल होइ गया है, तू कहिए खुशखबरी सुनौबू? अम्मा सुनाई खुशखबरिया। कहिए सुनौबू? आ, सुनौबे करब। हमार जब कनवा बुढ़ाई जाबे, जब बहिर होई लागब, सुनबे न करब, तब सुनौबू का? नाही अम्मा, काहे ऐसे कहत हऊ? देखत हऊ, भैंस कम फरियात है, दूर के चीज देखिन नाई पाउती। जब चिन्हे लायक न रही, जब लड़कियन बच्चा के तब देखाऊ, सपना सपना ही रह जाए। एक जनिया बैठी हईन, जा इनका पिसुआ पियावा। कुल सत्यानाश कई के। खुशखबरी देहे हईन, पिसुआ पियावा काजू बादाम पीस के। मारी नाश कई दीन भतार की गाड़ऊ। तमा कनवा फरबू का? देखू केतना बोली निकरत बाटे। एक तो गड़बड़ काम किहे न, ऊपर से बोली निकरत बा। हमें लागत दुल्हनिया आन के हम अनभल चाहत रही, बिना तोरे नाई होत रहा। सही कहत हऊ अम्मा। अब आजू के बाद ई कुल काम छोड़ देबै है, कान पकड़त ही है। आन का अगर बुरा करब ना तो हमरे संगे बुरा होए, भगवान कुल देखत रहत है। का, जैसी करनी वैसी भरनी होबे करत है अम्मा। हाँ, सही कहत है। चल तै रेस्ट कर, जात है तोका बिना कुछ बने के लिया देब। हाँ, जा। हाँ, अब पटियैती ना करब, तहूँ लड़ाई झगड़ा जिन करे। ठीक बा अम्मा। हाँ, चल। चल, ठीक बा।